आही रे मोरी मैया, आई रे बाप, एतना खरबूजा, ददई रे ददई, एतना खरबूजा फरा है खेतवा मा। ई तो हाइब्रिडवा लागत बाप, यहाँ से वहाँ देखो, पूरे खेतवा में लल्लरी भा है बाप। ऐसे परसलियो लल्लरी भा रहा, ऐसे ये समूह है। हमार तो दिमगवा उमगवा देख के नाचे लाग बपई, यही लागत अब खेतवा में बेहोश होइ जाब हम तो। आई रे मोरी मैया, ई ललकी ललकी मनबड़वा कहियो नाई कहिसि कि जीजी हाँ खरबूजा बोए हन। आही रे मोरी मैया, हम तो लागत है कि यही मरि जाब बपई रे बपई, लागत है पगलाई जाब, कोनो डॉक्टरो नहीं ठीक कर पाई खरबूजवा देख के। हमार दिमाग में को लागत चढ़ जाई रे बाप रे बाप। तब की चूक गए रहन, एकरे खेतवा में की एको खरबूजा नहीं चोराए पाए रहन भैया लोग। अब की चाहे जवन करम करे के पड़ी, लेकिन खेतवा में की खरबूजवा चोराइब तो चोराइब। ये भगवान, कहूँ हमरे अटैक ना आ जाए, इतना खरबूजवा देख के हमरे बेहोशी छावे लाग है। मैया रे मैया, अरे दादा रे दादा, इतना खरबूजा देख के तो हमार दिमागवा मुकवा आउट होइ गए है बपई एकदम। अरे हे, के हो खेतवा हमरे? आई रुकी रहा। आही रे मोरी मैया, बपई रे बपई, अब तो लागत है आई गई ललकी, अब तो पकड़ ली हम्मे लागत है बपई। कहाँ लुकाई दादा अब? ई तो गौवा भरे में हल्ला कइ दी कि बड़की जीजी हमरे खेतवा में गए रही खरबूजवा चोरावे हमार। कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़ी। आई रे मोरी मैया, का करी अब, कहाँ लुकाई हम ददई रे ददई। आई रे मोरी मैया, यही रही, कहाँ चली गई? ये रहा खेतवा में हमरे, यस तनी घरी में गायब होई गई। अरे भैया बाबू लोग, ई दबाने रही तो बढ़िया है। नहीं ललकी, इतना हरामी नहीं, इतना हरामी नहीं, मारी गौवा भरे में हमार धज्जिया उड़ाई दी। चलो भाग गई, बढ़िया भय। चली हमहू दुई कौर खाना वाना खाए ली, तब ही लागे जाई महुआ बटावे। गई, गई, हम्मे तो आज भगवाने बचाइन ही, नहीं तो ई ललकी, ललकी हम्मे रंगे हाथे आज पकड़ लिया दादा। अच्छी, अभागा दादा यही लागे छिकिया आवे के रहा, मना कहत नकिया उकिया काट के बहाई दे। के हुए हो? आही रे मोरी मैया, अजा बड़की जीजी तुही हो, मारी हमार खेतवा नाश कइ दिहु। आही रे मोरी मैया, हमार खरबूजवा चोरावत रहू, चोरौते रहू बड़की जीजी। कौन बड़की जीजी? कहाँ के बड़की जीजी? हम बड़की जीजी नाई होई रे, नाई होई, नाई होई, नाई होई। हम पिपरा पर की बरम होई, बरम होई, बरम, बरम, बरम। अरे ददई, अरे बपई, तू बरम हो? तो तुम्हें खरबूजा चोरावे कौन जरूरत रहा? तू खरबूजा खात हो का? दुष्ट नालायक, तू मेरे साथ मजाक करती है? मैं तुझे श्राप दे दूंगा, तू भस्म हो जाएगी, मर जाएगी। मुझे सब्जी नहीं बनाना है कि मैं तेरा खेत बर्बाद करने आया हूँ, बर्बाद कर दूंगा। अरे महाराज, ऐसन कौन गलती होई गया हमसे? तार पटीदार, तोर पटीदार, कैले रहे रे, कैले रहे काला धागा तोरे घरा मा। ते नागे है, नागे है काला धागा ते, नागे है रे, नागे है। तोका सत्यानाश कइ देब। पहले खेतवा शुरू करब, पहले खेतवा फूकब, ओकरे बाद घरा फूकब, ओकरे बाद तोहुक फूकब। सब सत्यानाश कर देंगे। तू मेरे साथ मजाक करती है, दुष्ट लड़की? अरे महाराज, हम निहुरी के चली थे तो काला धागा कहाँ से दिखाई पड़ी महाराज? हाँ, तो नाई दिखाई पड़ा, तो भुगतो, ऐसे भोगो। अबहिन का, अभी और भोगबे। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होई गई महाराज, बताओ कैसे शांत होबो महाराज? हमार रक्षा करो, हमरे लड़कन बच्चन का रक्षा करो महाराज। हाँ, हाँ, मोटका के भेष में आई ही, गाँव के बहुत दबंग औरत है, उसके बल बहुत है, पूरा तहस नहस कर दी। और एक काम कर, खरबूजा तोड़ के ओकरे घरे पहुँचाए दे, अगर आपन भला चाहत हो तो, तो खाई प्रसन्न हुई, तोहार भला ही भला हुई। और एक दिन नाई, रोज, रोज, रोज पहुँचावे के। अरे महाराज, पहुँचाए देवा करब। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। हम बड़की अम्मा नाई, पिपरा पर की बरमवा होई। हे बर महाराज, हमरे बड़की अम्मा रोज 10 रुपया देवत रही, तो तुहू देवा करो रोज। हे दुष्ट बालक, जौन कही तौन कर, एका रोक ले, नहीं तो खत्म कर देब। अरे महाराज, गलती होई गई, काव कहत हव? जवन कही तवन कर। ये लड़का से कह दे, रोज हमरे घरे खरबूजा पहुँचावा करे, संझा के एक खरबूजा, सुबेरे एक खरबूजा। ठीक है महाराज, तुरंत पहुँचवाए देइत है। हे बर महाराज, हम गाना सुनाई दी? सुना बालक, सुना। काली साड़ी लई दा बालम कमर में छिप जाए, काली साड़ी लई दा बालम कमर में छिप जाए, उहे सड़िया देवर मोरे लावे, देखी देखी देवरनिया के जिया जरी जाए, काली साड़ी लई दा बालम कमर में छिप जाए, काली साड़ी लई दा बालम कमर में छिप जाए। महाराज खुश भयो? हाँ बालक, हम तो तोहरे पे बहुत खुश हई। तू खरबूजे के साथ एक गाना रोज सुनाया कर। महाराज, तो हमें 10 रुपया दे दियो। खरबूजा लेकर चल, घर पे पहुँचवा, हम मोटकी से बोल देंगे, तुझको 10 रुपया दे देगी। हे बरम बाबा, तो रोज आवती हो हमरे घरे। अरे ये दहिजरा पूत, तोरे डर नाई लागत है? अच्छा ठीक है, हम चलत है और अपने मोटका जिज्जी का संभारो। आई रे मोरी मैया, का होई गे जिज्जी का? देख रे कलुआ, देख तो का होई गे जिज्जी का? अरे ये मम्मी, तो बड़की अम्मा बेहोश होई गई। बाहर लागो, बाहर लागो, बड़की अम्मा बेहोश होई गई। आई रे मोरी मैया, का होई गे बड़की जिज्जी का ललकी? का होई गे? उठा रे ललकी, उठा, बेटा उठा दे, का होई गे बड़की जिज्जी का? होश में आई गई जिज्जी। अरे ई का ललकी दखिनैया, काहे हम तूने दोनों मिली पकड़े रही, का भर है? अरे हमार जिज्जी, पिपरा पर की बरमवा तुम्हें पकड़े रहा, कहिस ये खरबूजा जा दे का मोटकी, मोटकी खाए। तै तो जनता है ललकी, हम खरबूजा अरबूजा नाई नीक लागत है। अरे नाही जिज्जी, हमरे जान और जिंदगी बात है, कलवा खातिर पहुँचवावत हई और वह खाए लिहू तो हमार आत्मा जुड़ाई जाई। अगर ऐसन बात है तो हम रोज दोनों टाइम खरबूजा खाब। देखियो भैया, आए रही ये ललका हमें पकड़े, जवन जुगाड़ लगाइन कि अब रोज दोनों जून खरबूजा भेजवइया हमरे घरे। अरे ललका, बड़की जिज्जी के नखवा फिर तो नहीं चढ़त बा? हाँ दखिनहा, जिज्जी बड़बड़ात ही। नाही रे ललकी दखिनहिया, बड़बड़ाई था हमी कि कैसे हम यहाँ पहुँची गए। आ जाओ बड़की जिज्जी, तोरे तनिको होश नाई है? नाही ललकी, हमरे कुछ होश नाई है, तनी भर नाई होश है। हे बड़की अम्मा, तब हमें 10 रुपया देबू? अब हम दहिजरा, तोका तो रोज 10 रुपया देता है। तब ठीक है, अपन का काम बनता, भाड़ में जाए जनता। तो भैया बाबू लोग, हमारी वीडियो कैसन लगा कमेंट में जरूर बतायो, और वीडियो को लाइक करे और शेयर करे मत भूलो भैया बाबू लोग। तब तक के लिए दोस्तों, जय हिंद, जय भारत।